हम तो ऊ खियाई देब जवन आज तक केहू कबहू धान लगावत खियाए न होए। तब काऊ? सुजानगंज का आइटम हम तो खियाई देब। एकदम पेट भर के, जैठ कहबू तैठी। और? ओकरे बाद तोका फलूदा पियाई देब। फलूदा? हाँ, ओकरे बाद तोका बादाम शेक पियाई देब। और? ओकरे बाद संझक जब आवे लगबू, 1 दर्जन केला, 1 किलो सेब, 1 किलो अनार दई देब, घरे ले जाओ। ओकरे बाद रातिये का तोहर करिहावा दबाई देब। तब तो ठीक है, हम तोहरे नहीं चला, हम उनका अब्बे नहीं करत है। हाँ, नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं जाओ। अरे बेहनिया जिन चिरता रे, नवई मनई हन, जाके कि मनइया गिन ले। अरे यार, काहे दिमगवा खराब करे बाटा हमार? सबेरवा से 4 बजे से उठाई मारे, एकदम परेशान कई दिन बाटा। पाइप फैलाओ, पाइप बटोर, मोटर चलाओ, हे इकर मेड़ बांध, हे उकर, हो उकर, दुनिया भरे के ना मने कैसे न लगाई पाई यार, हाँ? अरे सारे जितना कहा था उतना सुना, अगर खेतवा छूट जात ना, मार तार गड़िया फाड़ दे। छूट ना निपोर जाए यार, का करे हुआँ सब सोतात बाटे ना लगावे कि ना, इन्हें मने से लग जाए, चला। दोपहरिया में सोता ही न रे। जाता है कि नहीं, चला जिन। हाँ, जा सारे, जा पहले। हमहिन के पाए बाटा। हे कल हो कल अपनो सबेरे से काव करे बाटा, खाली ट्रैक्टर पे टुक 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 घूमत बाटा बा। वो लइया खाए फंसाए दिन बाटा। हाँ, जा सारे, जा पहले। जात ही। कहा तही ना मनई लगाई ले ही, इतने बचाई आज कहते नाही। एक खौर कर। बरबरात तैन तऊ सब। जात ही, अब चुप रहा। हमहिन के पाए रही खटावा बिना, एक जनक भेज दीना है इलाहाबाद पढ़ाई, वो ससुर हुआँ जाके लौटिया ही करते हैं, आजाद पार्क घूमत हैं। एक जनक बनारस भेज दीन है, हुआँ जाके बनारस के पंडा बनत हैं। हम हियाँ चली मनई हेरी। अरे मोरी माई हो, सरवा कहूँ रहाइसे ही नाहीं है, इतनी गर्मी पड़त है। बरसात में जब ई हाल है, सरवा मई में तो सरवा गाँड़ फाटी रही, बरसात में ई हाल है। पानी न सरवा एक बूंद बरसत है। सरवा बेहन लगाए होई के 15-20 दिन, टाइम ही नाहीं पास होत है। कहाँ से पास होए टाइम? जितना उमर समौरी के बूढ़ पुरनिया हैं, चौराहा पे जाते ही नाहीं हैं, सब घरे बेहन लगावत हैं। हमरे 5 बिस्सा खेत ही है, 2 घंटा में लगाए के फुर्सत पाइए। कहाँ जाई सोचत ही सरवा, जवन टाइम हमार पास होइ जाए। सोचत ही चला जाई कहूँ रिश्तेदारी घूमी आई का, लेकिन कहाँ जाबे करब, ससुरारी में केहू रहबे नाहीं करत, सब अमेरिके में बाटेन। एक काम करी, आज कम से कम 10-15 साल गए होई ननियौरे, चला जात ही ननियौरे घूमे, लेकिन ननियौरे जाए खातिर पैसा चाही। अब 15 साल के बाद ननियौरे जाब, नानी हमरे देखिहैं कहिहैं, "इतना दिन बाद नात आए, खाली हाथे आए बिया।" लेकिन अगर न जाब तब बुराई है, नानी अगर मर जइहैं तो जिंदगी भर पछताए के होए। एक काम करी, चली अपने पतोहिए से 200-300 रुपये लइ लेई। अब इतना दिन बाद ननियौरे जात ही, एक पौआ लड्डू लइके तब जाब। जाब त जरूर। काल 17 दिन होइ गए रहन बेहन लगाए, आज लगाए देब 18 दिन पूर होइ जाए। 18 दिन के 5400 रुपये बने। अगर 10-15 दिन और लगावे के मिल जाए, तब तो करीबन 10 हजार रुपये मिल जाए हमका और हमार झुमका बन जाए। और एक जने हमार भतार हाँ, आज 2 साल से दिल्ली में विराजमान है, न हमका कभू याद ही कराए, न 1 रुपये घरे भेजे। जना का बेहनी के लगवाई आएगी, बेहन लगाई के आपन खर्चा चलावत ही, खाए पी के तो कौनो दिक्कत ही ना आवे। सबेरे जाए बेहन उचरे चना उना मिल जात हा, दोपहरे छोला समोसा मिल जात हा, कौनो टेंशन ना आवे खाए पिए के। जाए हमका ना याद करते, हमहू ना याद करी। जा। तो ये? का बाबू? का करता है? कुछ ना, बैठी रहे ऐसे। कहा तही? हाँ? हमें 200-300 रुपये दे देते, जात रहे ननियौरे। थोड़ा 15-15 साल गए होइगे, थोड़ा सोचत ही जाई घूम आई, नानी हमरे याद करत हिन तो बड़ा हुचकी उचकी आवत हमरे। अरे बाबू, पैसे से मिले ना यहाँ, 17 दिन होइ गए रहन बेहन लगाए, अगर आज लगाई देत 18 दिन होइ जात है, पैसे ना मिला है अबई। अरे तो आज 18 दिन बेहन लगाए होइ जाए तो का एक रुपी ना मिली? एक्कौ ना मिली है अभी बाबू। अरे भैया, केउ ना देहेस? केउ ना देहे यहाँ अबई, 2-3 दिन में देही कहत रहन सब। एक काम करते, आज बड़ा जरूरी रहा, आज नानी के हमरे याद आवत है, ढेर नाहीं तो 200 रुपये दे दे, एक ही पौवा लड्डू ले जाब। एक्का रुपया नाहीं है बाबू। दे दे रे पतोहिया। नाहीं है, कहाँ से देई? अब का बताई, ना तू दा, तू ना तो कौनो दिक्कत ना है, तू तो हमार पतोह हू, एक बेटवा पैदा कीन ही। ओ ससुर 2 साल से दिल्ली में का जनी का कमाई करत हैं, 1 रुपये के सिक्का न भेजी है कि बाप हमार घरे आए बुढ़ापा, भेज दे कम से कम सुरती सुपारी खाई, 1 रुपये ना पैदा कर दीन ही। बस वो अपन राजा के न्याय हुआँ उड़त हैं, तू हियाँ बेहन लगावत हू, आ लगाई देबू 18 दिन होइ जाए, 1 रुपये सिक्का जब पौते ही नाहीं हू, तो कौन मतलब है तोका बेहनिया लगाए? अरे देही ना। अरे कहिए देइहैं? कहन 2-4 दिन में देब। ले आ, भूख आज लगी है, पैसा परक मिलत, मतलब क्या है काम के? जब 150 मिल जाए कहूँ, चला जाए रच के। अरे बाबू, कहाँ जाई? चल ठीक है, कौनो बात नाहीं है। अब भैया का करी, जात ही गाँव घूमे, अब जब मिले ही ने, 200 हमका दे दिए पहले, ठीक बा? भुलाए जिन। ठीक बा। खाना ना बना के नहीं आए? हाँ, बना बा। एक काम कर, जौन है, खाना निकाल, हम हाथ धोए के आइए तुरंत। ठीक। भौजी, ए भौजी। का भैया? धान लगावे रहा भौजी, चल तू धनवा हमार लगाए दे तू। लगावे तो लगाए देत भैया, लेकिन बताए तो खाली नहीं। चला ठीक है भौजी, तब चलते हैं, दूसर आदमी देखब। ए भैया, रुका, रुका। का भा? उ कहा था, ये नाश्ता में का देत है? नाश्तो में ये घुघरी और गुड़। अरे भैया, का कुल के देत है आजकल? अब वही सब के देब, तुहू को वही देबै। अगर जलेबी समोसा देत, हम उनका नहीं कर दे, उनके खेते में मनई होइ गया। हाँ। चला ठीक है भौजी, तोका जलेबी समोसा देब, तुरंत खेते में पहुँचे। ठीक है, तू चला, हम बाबू खाना दे के आवत। ठीक है भौजी। जना का जलेबी समोसा के व्यवस्था होइ गया। अब है उनके कम जाइत लगावे होइ, लाई नमकीन दई देतेन, ऐसी बढ़िया हम ही चली जाई। हे भौजी, पतरका भौजी, हे पतरका भौजी। का भैया? पा लागी। खुश रहा। अरे, कहत ही? हाँ? आज बिनु खाली हऊ है? खाली त ना रे भैया, शिव शंकर के जात रहे लगावई। अच्छा, अच्छा। अरे हमार भौजी, चली चल तू हमार धनवा लगवाए दे तू, तो तोहरी के न्याय केहू ना आई। आठ मनई गिने रहे हैं, जौने में से एक मनई ना आई है, सात ही मनई आई है ना। चल के अगर हमार धनवा लगवाए दे तू, तो हम चला जाई तो बोल बम फुर्सत होइ जात है। अब मोटरी कवन भरोसा करी, बिजली सरवा कभौ धीम आवत बा, कभौ तेज आवत बा, तो खटका सरवा 500 चला जात बा, 400 चला आवत बा। एक तो सरवा काल पानी भबौ केस, तो कट गवा, चला गवा दूसरे वाले में। इहे जान ल भौजी, डूबे के 2 घंटा मुंडा में तेल लगाए हैं, तब वो पानी दीन है ना। चल हमार धनवा जल्दी से लगाए दे तू, ना आज पनिये सुखाई जात, हम बोलउ बम ना जाए पउबई। का बताए भाई, शिव शंकर ना जलेबी समोसा माने नहीं, एक नाते जाते उनका लगा। अरे भौजी, अगर तू खाइन के पीछे परेशान हउआ, तू चली चला हमार धनवा लगाए दिया, तो ओका हम जलेबी, समोसा, छोला, हर एक चीज खियउबई। और सुबेरे से लेके संझा तक जब धान लगाए रहबू, तू गरमान रहबू, तो ओका दुपहरिया में गन्ना के जूस पियाउब 2 गिलास, ताकि तू जवन एकदम गरमान रहबू, ठंडा जाबू, एकदम ठंडा ठंडा, कूल कूल। जब इतना चीज खियो पियो भैया, तो हम तोहरे कन चल चलते, उनका नहीं क्या देते फोन लगाई को, अपन दूसर में नहीं हेल नहीं। हाँ भौजी, नहीं आ गए। हेलो, हाँ शिव शंकर भैया, कहत ही हम आए न पाउब, हमार तबीयत बहुत जोर खराब होइ गया है, जात ही आमापुर दवाई के। आपन दूसर मनई हेल भैया, चला ठीक है। बस, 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 तुरंत भौजी आओ, तुरंत, तुरंत। चला ठीक है, हम आवत ही। सबेरे से दौड़त दौड़त एकदम हालत खराब है। पहिले कुछ देर आराम करब, ओकरे बाद जाब। अब अहीं कतौ देखत होइहीं त अहीं त पेलबो करी। भौजी, ए भौजी, खाली यहीं दौना है भाई। का भैया? का तई खाली हो भौजी? कहिए भैया। अरे भौजी, कहिए ना, आज अब्बा ये जान ल मनई खेते में निहुरा है ने, पहटा लगाव दिनन मोर भौजी, चली चल तू। खाली ना ही भैया, हनुमान के माने ही लगावे के। ए भौजी, कहा तू तोरे गोड़वा गिर जाई। हनुमान के नहियाई देतू, चली चलतू हमरे के, यही जान ला बाबू सबेरे से हमका एकदम डाहि डावत आए। अगर न चलबू, जान ले एक मनई नहियाए बाटे हमार ना, भियान जौन बच जाए, ओका हमका लगावे परे। मोर भौजी चली चला। चलित भैया, लेकिन हनुमान ना हमका खियावे के माने हन जलेबी, समोसा, छोला, नमकीन, लाई, रस, इतना चीज खियावे के माने हन, तबे जात है। ए भौजी। हाँ? अगर खाइन पिए बिना जात हो, त एक काम करा, फोनो लगावा हनुमान के, उनका नहियावा। नहीं कर दी, तो तू का खियाउबा? जवन कहबो तवन तो खियाउब। तू बताओ का खियाउबा? एक दाएं तू मुँह तो खोला, का खाबो? नहीं, तू बतावा तब। हम तो ऊ खियाई देब जवन आज तक केहू कबहू धान लगाओ खियाए न होए। तब ऊ काऊ? सुजानगंज का आइटम हम तो खियाई देब, एकदम पेट भर के, जैठ कहबो तैठी। और? ओकरे बाद तोका फलूदा पियाई देब। फलूदा? हाँ, ओकरे बाद तोका बादाम शेक पियाई देब। और? ओकरे बाद संझक जब आवे लगबू, 1 दर्जन केला, 1 किलो सेब, 1 किलो अनार दई देब, घरे ले जाओ। ओकरे बाद रातिये का तोहर करिहावा दबा देब। तब तो ठीक है, तोहरे नहीं चलो, हम उनका अब्बे नहीं कह रहा था भैया। हाँ, नहियावा, नहियावा, नहियावा। हेलो। हाँ भौजी। हाँ भाई, कहत रहे हनुमान? हाँ, हाँ, हनुमान बोल रही हूँ। हम आए न पाउब भैया, हमरे बाबू की तबीयत खराब हो गया, जाते दवाई के लिए आई के। चला ठीक है भौजी, कौनो बात नहीं, हम फोन लगाए के नहीं करवाई रहे हैं, लेकिन चला ठीक है, कौनो बात नहीं, नहीं बाबू जा लिए अपने बाबू के, हमरे बिट्टी आ गई है लुधियाना से। अच्छा, चला ठीक है। हमार धान अब लग जाए। ठीक भाई, ठीक। ठीक। बहुत सही भौजी, बहुत सही, बहुत सही। एक काम करा, आवा चला। 1 मिनट, केकर भाई फोन? बाबू के। देख ले, मनई गिने के भेजा, लेकिन फोने फोन पे ले यहाँ। हाँ, कब है? कब? तब का करी? नहियाई दिन का? चला ठीक है। भौजी। हाँ? वो हमरे बाबू के मामी आई गई हैं, कहत हैं रहाई दे। अरे भैया, तोरे चक्कर में उनका नहिकार दे बेचारू के। अरे तब का करी, अब मामी आई गई हमरे बाबू के, तब कहत हैं जिन लिया जावा, का मतलब? अच्छा लिया चला, जिन दिहाड़ी दिया, खाए पिए के दे दिया बस। अच्छा खाए पिए। हेलो बाबू, हाँ कहत ही, या कई दिन बाटे कहत ही चलत है पेटे पे। खाली खियाई पियाई दे, पैसा ना लेही। काऊ काऊ खइहें? अरे कुछ ना है, पाँच छह सुजानगंज आइटम बम, और 2 गिलास फलूदा, 2 गिलास बादाम शेक, ओकरे बाद संझवा की आवत की 1 दर्जन केला, 1 किलो सेब, 1 किलो अनार। ठीक, चला ठीक बा, रहाई दे। कहत हैं, नहीं, नहीं, नहियाई देते ना, हम पूरा मनई के पैसा दे। अब चलत ही भौजी, चली बेहन छीटे के भैया। जा। हाँ, चलत ही। का बताई, इनके चक्कर में 2 मिनट नहीं क्या रो दे, ओकरे बेचारे के हम गई होए त इतना चीज खाओ के देता है, धनुओ लगवावत, भले ओकर दीदी उदी आ रहे हैं, दिहाड़ियो देत हमका, चली आई त आराम से घरे। ए पतोहिया। का बाबू? एक काम कर, खाना लाइयो जल्दी। बाबू, कहाँ तू हथवा धोई घर आए तो इतना देर होई गई? अरे का बताई रे, यादो पासी की मड़ही गिर गई। अच्छा। चला गए उठावे हो का, लेट हो गया। काम कर जल्दी लाओ, भूख बहुत तेज लाग बा। लावत है। फटाक से लाओ।